लाओ दुल्हनिया लाओ, हाली हाली दे दे दुइ पराठा खाए के, और चली जल्दी जल्दी तहार कुल धनवा वनवा बैठवाए दी, और अरिया अरिया कनवो गोड़ दी कुल। हाँ, हाँ, बुढ़ऊ बैठा रहा, बस यही एक पराठा और बचा बा, इहे सेक ली, बस दियत ही। हाँ दुल्हन, ले आवा, बड़ी भूख लागी बा। आ जानत हा बुढ़ऊ, चारों कोन गोड़ देहा, चारों कोन। और जौन पुरुब वाली बाटे, उ बड़का कोनो, उहो गोड़ी डारा, आ बढ़िया से गोड़ के ढेला वाला फोर देहा, कुल खरवर बीन लेहा, जौने धनवा बैठावे में कौनो दिक्कत ही ना आवे। ना, ना दुल्हन, तू चिंता न करा, बस तू आपन आलू पराठा इहे दिया हमें, स्वादिष्ट खवावा, पेटवा हमार भरे रहा बस, हम तहार कुल टहलिया करब कुली। का करी बहिनी, खवाए पियाए का आपन ऐसे काम निकारे रही थी। हाँ, कहाँ ले मनई मजूर का पैसा गिने? अहले अच्छा बा बहिनी, वैसे हम चटकोर खनवा खाई थी, वैसे बनई तो हइये हम। चार पूरी बुढ़ऊ खाए लेइहैं तो कौन हमार चुकी जाए? हाँ बहिनी, हमार काम होई जाए, हजारन रुपया तो हमार मजूरी बचे बहिनी। रहा मोटको, तहार बताई थी भतार काटो हम। अब्बे देखी तू कैसे आपन धान बैठवावत हो। इनके मोटको को देखा। बस तो कहा थी कि हम खाना पीना बनवे के ताए गर्मी में रसोइया के नजदीक हरे जावे ना करी, पतोह बनाई के दिया था। इनके भतार काटो को देखा, ये जौन बाटे पूरी खवाए खवाए हमरे बुढ़वा के अपने ओरी करती हैं। अरे बुढ़ऊ भगवती काटो, ए बुढ़ऊ भगवती काटो बहिनी बैठा है, देखती है इनके कैसे मोटको को मुँह लखत है और नहीं को मुँह निहारत है, जैसे इनके सग्गी रानी हुए। रहा बुढ़ऊ रहा तू, अपने खेते में तो तहार मूड़ी नाय निहुरत कौन गोड़े का, आ मोटका कौन गोड़े जाबा तू, हैं? आज रहा बताई थी हम तहार सबके। हाँ बहिनी, आपन धान वान बैठवाए ली, बुढ़वा आलू पूरी बहुत खात, कहत रहा दुलहिन बनाई दिया, आपन बने बने खवाए दियत ही बहिनी, कौनो जांगर घट जाए। एक दखिनहा है बहिनी, बुढ़वा खाबे बिना तरसावत यहाँ, खाबे बिना है बुढ़ापे मा। हे बहिनी, आपन बुद्धि हम लगायन, औ लगाई के पूड़ी हम बनायन, औ बनाई के बुढ़ऊ का लिहन पटरी आई पिया ना, औ धान बैठवाई लियब ना। कहो जीजी, तोहरे उमरिया में ई सब करत शर्म ना लागत है, हैं? इहे कुल तुहका रहि गवा है, बिहारी ताका, का हरी कुचुर कुचुर लखती है। अरे दखिनाही, तै कब आइ गए रे? मोटका भतार काटो, जब तू पैदा ना भए रहू, तब पे हम आइ गए रहे। अब काहे के मार तोहरे ई भूत सवार भवा है? काहे के मार मुँहा फुलाए है इस रे? मुँहा ना फुलाए है मोटका हथियऊ भतार काटो। जवन एह मेर के तू बनतू बनत यहाँ ना, अब्बे बताई तोहार हम। अब्बे यह डंडा डंडा तुहका कूचब ना, अब्बे बतौबू तू। काहे के मरबी रे घुंघुट्टा ही, आय? काहे के मरबी तै? आय? तै मरबी त का हमरे हाथ गोड़ नाय ना? हमहू तोहार हथवा गोड़वा तूरी डाउब ही डंडवा डंडा वाला। घुंघुट्टा हव नहीं के। आलू परेठा बनाए है ना, उहे नाय दहन केहू का, वही ताय आय सबके भूत सवार भा बाटे। आय आलू पराठा नाय खाए आए है, जवन तू हमरे बुढ़वा के बैठाए के अब आलू पराठा खवावत यहाँ उनका, अब आपन धान लगवावत यहाँ इनसे आय। आय बुढ़ऊ हमरे घरे हिंगुम पानी नाय डलते, अब्बे बुढ़ऊ के बताई थे हम। हाँ, तो का हम बलावे गए रहन है? बलावे नाय गए रहन गोड़े गिरे। तोहार बुढ़ऊ अपुए आए रहे हमरे हियाँ। कहिन, "चल रे मटकी, तोर धान हम बैठवाए दू, मनई नाय मिलता है। खाली हमें नीक नीक बने खवाए दिहू बस।" तो हमार कवन गलती बा? सवाचा खुद पहिले आपन बुढ़वा सवाचा, वनसे बाती करा। आई यहाँ उल्टे हमसे बाजे। और कहो बुढ़ऊ, हम तुहका खाए के नाय दीत? हैं? तू खाए के नाय पौते अपने घरे, जौन आए हैं इनके घरे भीख मांग के खाए? आज के खावत यहाँ, बिहान कहे हुए पटीदारिन, बिहान तानो मरिहे कौनो बात होए तो। कहिहे बुढ़वा पेट ना भर पावत रहू हो, और हम तोहरे बुढ़वा के बने खवाए है, तोहरे मरे के बादो हमें ताना सुने के मिले। इहे तू हमरे ऊपर अपजस लाद के जवैया हा बुढ़ऊ, कि तोहरे मरे के बादो हमारे गाँव में जियब न रहे। घुंघुटा हो, जो तू हमका बने खवौतीन हो तू, हमार पेटवे भरती हो तू, तो कवन हमें जरूरत रही घरे घरे छुछुआए के? जो तू नाय हमार पेट भर पावत यहाँ, तब तो भीख मांग मांग खात ही। अपजस मिले तो मिलते नाय, हम तो सोचते ही कि हमरे मरे के बाद तहार ठेहटान न लागे। तोहरो इहे करम हुए, तू भीख मांग मांग खा। का हमरे वरिया ताकत यहाँ, खिसियान बिलार अस मुँह बनाई लिहू। अब जा, कहूँ न कुना कुना रगड़ी डारा चुल्लू भरे पानी मा। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो प्लीज़ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी।